अच्छा जीजा, हम जात ही। हाँ। तू बहुत अच्छा गाना गावत ह, सुनाई दे। अरे सढ़ुआइन, गाना सुनाई दी, ला सुन ले। हे, तुनक तुनक तुक तुन्ना, साढ़ू के काटे चुन्ना। अरे साढ़ुआ, होश बोला, बता का बा, हाँ, गाना सुनाते ही। झगड़ा ना करा तू सब। हाँ, सढ़ुआइन गाना सुनावत है, ठीक है? गाना ना सुनावता है, तू अपने दुआरे रंगबाजी देखावता है। हाँ। का सोचत बैठा तू अकेले ही? अरे हम इहे सोचत ही, जहाँ देखा सारे के चारों कइती लड़ाई झगड़ा काट मार, सब ही हम सारे परेशान हैं, सब बिलाइ जात हैं। ऊपर तोरे एक जने यहाँ माई के बड़का दामाद, ये ससुर मारे यहाँ परेशान के हैं यहाँ, ये साढ़ू हैं ने ससुरे। एक काम करो, जौन परेशान करते ना, परेशान करब छोड़ देइहैं। का करी? हमरे बिट्टी के बियाह ना अपने भैकर के सथवा कराई दे, तब अइहें लगवइहें धनवा, तब देखित कैसे किचकचात है नोए। ई तो कबो न हो पाए। काहे न हो पाए? का हमरे बहिनी में कोनो कमी है का? हम एक जगह खुदे दलदल में फंसा ही, हम अपने भाई चली हुई दलदल में फंसाई। मतलब तू हमसे बियाह के दलदल में फंस गया है? अरे ला, पूरा जान ला हमार सुख चैन सब एकदम जान ला बेकार कइ दिउ जब से आया है। कतो जाए लागी तो कहाँ जाता तो प्रार्थना पत्र लिखी हम। अरे तो हम मेहरारू है, मैं पूछे का अधिकार आवत ना, ठीक है कि नहीं? रात की एको घंटा लेट होइ जाई तो ओका पूरा बायोडाटा दी, कहाँ रहा, कहाँ ना, पूरा प्रूफ दी तोका हम। हाँ, तो आधी रात गायब रहा, पूछबे करब का? हाँ, पूछबे करब का, कई के? को भाई घरा? हाँ। ये कल्लू से तो होशियार रहा, ये नाहीं त कभो भी धो के सवार कर सकत हन। बतावत धान लगावत कि आपे खेत गोड़ा जात रहा, लाठी लेके चलाए रहेन, ये मार सकत हन। ए, अपने आप से तो लाठी लेके ना आ रहे निया मार करे। तब? ई चढ़ावा भूता उनके बोलत रहा है, इनके केउ सिखाए पढ़ाए है, तबे वो आ रहे हैं, इतना मेघा घन टरर टरर करत रहे हैं। लाठी लेके जौने हिसाब से दौड़ा रहन, लागत रहन आज मार के गिराए देइहैं वही खेते में। अरे तो उनका वहीं हम पापड़ कइ दीत। अबे हमका जानबो ना करते नो। उनके अरे तो लठिया वहीं डाल दीत उनके हम। अरे तो उन्होंने कौ मिला रहन यार, ये तो कहा मेहरारू रहित बचाए ली हमका लागत। अरे यार, जब दिमगवा खराब होइ यार, सनई ख्याल पीटा परर परर, फिर सब भागे दे हूँ मैं से कहा दूजे ने कहा। ठीक है, बाकी होशियार तो रहन पड़े आजकल, कौनो भरोसा रह नाहीं गया है, कब कहाँ वो पीछे से वार कइ दें। हाँ, जमाना बहुत खराब चलता है, जहाँ जात जाया हिसाब से रहा। चिरई के बात तू छोड़ा, हम खरगोश उड़ा देहब। चढ़ जाई जब जोश त तोहर होश उड़ा देहब। पंगा न लिहा हमसे जान के। बस ये मुँहे के अंदर दबदबा बाटे, घरन में ये दबदबा करा, बहरे कुछ उखाड़ ना पउबे, तू इहो जान ल्या। पागल या का, उनका सालन का देख देख गावत हई हम गाना। हाँ, बस गाना ही सुनाऊ सकत है, उन्हन के कुछ उखाड़ ना सकता, ठीक बा? लेकिन लाठी ले ले गए रहेन। तो का लइके जाई और? हुआँ लाठी लइके रहे देखावे बिना, पहुँचे तो उन्हन का पीटे के रहा गिराई के। अरे, तो तुहिन तो हुआँ मना करत रहू, नहीं, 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 झगड़ा नहीं करे का है, जौन कुछ है से समझ ले जा। अरे, वो हम देखावे बिना मना करत रहे, इहो जान ले एक बात, अगर जौन काम कही हम ना करे के बा, ओका तोका करे के बा, जैसे हम मना करत रहे जिन मारा, तो तोका उन्हन का मारे के रहा। अच्छा, एका मतलब जैसे तू कहबू दारू ना पिए के है, तो हम जान लेब कि हमका दारू पिए के है। अब देखा, ज्यादा ना मूड खराब करे, बता देते ही, हर जगह हुए काम उल्टा ना रहत। भयकर, लेकिन यार, तोरे दिमाग ना हो एक पैसा के। अब का भा यार तोहका? जौन लठिया लेके चला गया तू मारे। हाँ, तो लाठी लेके ना जाई, तो का लइ जाई हुआँ नीमिक सीका, दाँत खोदे बिना? अरे, हमार मतलब है, अगर उन्हन का दूसर केउ मार दे ना, तो फंसबे तुहिन। ऐसा ज्ञान देता तू हमका, जैसे अपना हुआँ गिटार बजावे गए रहा ना, लठिया तुहू लेके गए रहा है, तू ना फंसबे का? तू सब मर्द के नाम पे कलंक बाटे, इहो जान ले, मुँह देखाए उठाए उठाए चला आया। का बताई यार, अब इस तरह कहिए फिर अब वहीं जाके मार मूर देब तो फिर बाद में झेलत जइहे फिर। का झेले के बा, उन्हन का तोड़ ताड़ देख रहा तो का? अब देखा, बोलू ना फालतू, बताइ देत ही। वह निहाद है बैठी गोइया के बहुत दाँव आवत है, और जब काम पड़ जात तो एको काम नाहीं करत। ले ले, चाहे जौन कर, हमसे ऐसी ना मतलब है, उन्हन से होशियार रहे, बता देत ही, नहीं तो उन्हन तोका तोड़ ताड़ डइहे, यो जान ले। उन्हन देखत बाटे शरीर कैसे बा, तो पाँखी ऐस बाटे जौन ना, तोका फूँक देंगे, तब हो उड़ जाबे तू। हाँ, कुछ ज्यादा तो ना बोलती हैं। हमका का पता, तू जाना। अरे यार, अब का बताई हम, साला मारिन दे होई तबो। केउ है? अरे घर में केउ है? कहो, तू का बकुल ना एक टक लगत है, कौनो मछली अही का? फालतू न बोला, ठीक है ना? कैसे बैठाया? ए, तोको देखात ना, ना कैसे बैठाए अही? हमका देखाता है, हमार सड़ुआइन अही, कबो आज तक हम एतना ना बैठाए, और ऊपर से बैठाए, ऊपर से ब्रेक क्यों मारता है? ब्रेक की बात छोड़ा, पूरी रस्तवा अगुआ बैठा के लिया है, वो तो अबहीं पिछुआ हम बैठाए। बताओ, उतरा सड़ुआइन, तोरे बहुत कल्लात है हो। तोहरे बुढ़ाए दाएं जवानी चढ़ी है। अरे जीजा, कब तू आई गया? अरे इतनी देर से गोहरावत तो है, क्यों निकलता है घरे से? अरे वो कहतिया रहे, हम भैंसी के पानी पियावत रहे, सुनान ना आवा, चला पानी उनी पिया। ला जीजा, पनिया पी ला। यहाँ हम तोहार पानी पिए ना आए ही। तोहार धान लग गा है, अब कह दे तैयार हो, हम लिया के जाई। तोहार ऐसे सहूर रहे ना तो जइहो अइहो ना, बता देत ही हम। हे हो, जाना उनके मलकिन बन के बाटी, जाना हमरे खिया ना जइहे। हे, उठबे? एक जने आ बाटे, उनका चल के समझाई ल्या। लइ गया पानी पिए के दे, पानी बहाए देहेन सब। के? तोरे साढ़ू नहीं जोन हा। कवन हमार साढ़ू? बतावत या। वो दिन चली तो गए रही कोहाई के। कौन हमार साढ़ू? तोहार जीजे हैं, तोरे माई दमाद हैं। चली या बतावा। हाँ, तो आया बिट्टी के लिया जा, चल के समझा देना, ठीक हो न हो, हम बताए देत ही। के ससुर के रोज रोज नौटंकी होइए है। कहो, का नौटंकिया करता तू हियाँ? नौटंकी हम करता है कि तू नौटंकी करता है? अच्छा, मेहरारू वहाँ पानी पिए लायक देता है, उठा के फेंक देता है पानी, और नौटंकी हम करता है यहाँ? हियाँ हम पानी पिए ना आया ही, हम का हियाँ आलू निकोले आया तू? हम अपन सड़ुआइन लिया जाए, आलू निकोल नहीं आए। सड़ुआइन लिया जाए। जैसन बिलरिये यहाँ भुसवा में छुल्लत है, मुद दे और कोहा के बैठ जाए, और वैसन तू बाटे है। फालतू ना बोला, ठीक है? का फालतू ना बोली है? सड़ुआइन लिया जाए, बड़ा सड़ुआइन का मजा है तोरे। अबे ना जाइए वो। कैसे ना जाइए? तो धान लाग गए ना, अब कहे रोके है? हम घास नहीं रवे के है अबे। हमार बेरन छीटी बा, धान लगवावे के है टाइम, ठीक है? बेरन छीटी है, तो मनई खान आवा कराया, ठीक है ना? यहीं तनी रोब न झारा करा। काहे के ना रोब झारी? तू रोब झारता अपने दुआरे, हम न झारी का? ई है पुरनिया जौन कहावत कहे, सही कहे हैं, साढ़ू के नाता गाड़ू होत है। तू यार साढ़ू कम बोला, ठीक है ना? तोका बताए बीच में न बोला ना। यार, तू सब हमेशा काहे लड़त रहत है फिर? अरे यार, पता ना कैसे ने मनई यहाँ यार, क्यों वापस ताव से लिया जात है? आत रहे वो दिन लिया जाए। वो दिन लागत ना रहा हमारे। हाँ, तो का करे, हमसे पहले क्या लिया भाग गया फिर? अरे यार, तोरे मुँहे लागत मतलब है, जान ले बेकार है एकदम। हम आऊ तोहरे मुँहे लागे ना आए, ठीक है, हम अपन सड़ुआइन लिया जाए, चला। तू सब तो सड़ुआइनिन बड़े कट मरत है। हम ना जाबे। ले। कैसे ना जाबू? अब ना जाए तो का जबरदस्ती करबे का तू अब? मतलब है तोहरे के हम चलिए, हैं? अरे हमरे सबके कहे हम ना चलिए, लेकिन उहू के राजी मर्जी होए के चाही ना, जब खुशी रह जाए, तोहरे इस तरह बोले चाले से ओकर जाए के मन कहे का तो। लिया जाबे? लिया जाबे करब, इनके हम बस पूछे ही, ठीक है? इनका घरे पहुँचवाए देब तो हुआं से लिया के जाया फिर। जा चली जा, ठीक है? आ जल्दी हुआं धान वान लगाई लिहू ना, तुरंत चली जाऊ घरे, नहीं तोरे अम्मा खाना बनावे में दिक्कत होई हुआं तोका। कहो साढ़ू, हाँ? हियाँ आए हैं, तनके अम्मा खाना बनावे में दिक्कत ना होत क्या है? हमरे के जी दिक्कत हो इनके अम्मा खाना बनावे में। अरे, तो कै दिन भर लिया है? दुइये दिन तो भय बे लिया है, दुइ दिन बनाए ली अम्मा। अब तू लइ जात हा, तोरे ढेर के खेत है, लगवावा था सब इकट्ठा है। हाँ, इकट्ठा लगवाए थे। हमरे के 4 दिन लागे बस। हाँ, तो मनई करबे ना, 4 दिन लगबे करे, 8 दिन लागे तो। 2 दिन लगाओ, 2 दिन बाद तुरंत चली जाऊ। ठीक बा। हाँ, जा अपन लावा लिया जा। ऐसा टेहा ना करा, ठीक है कि ना? तो सीधा हम बातें ना करे चाहे, ठीक है? ना, हम तोसे बात करे ना चाहित। बेलगगरा अस। अरे सड़ुआइन, कहाँ तू हमार पैर छुए? तोहार जगह तो यहीं दे। ए! का बा हे? हाँ? का बा ई? का बा ई? हाँ? अरे सड़ुआइन, गले मिलता हो का बा? भाई मिलबे गले सड़ुआइन से। ए हो, इनके केथक मरचा लागत है? एक मिनट रुका। बैठा सड़ुआइन। का बा ई करता है? ये देखत है तोरे कीड़ा उड़ा कितना है जौन काटत है। ए साढ़ू, होश में रह, बता देता ही। केना होश में रही? का बा ई उल्टा सीधा काम करता है? गले मिलत है, जाना इनके मेहरारू है। अच्छा शांत रहा, जा बिट्टी बैठा। जा बैठा। एस कैसे बैठत यहाँ? उतरा पहले। हम ऐसे नहीं बैठबै। उतरबू त पहले। दोनों के गोड़ के बैठा। हम उस तरह ना बैठब। काहे के ना बैठू? अबे तो उनके साथे बैठ के आ रू तो बहनवा। का हमरे खुजली बा का? अरे नहात ना होइहैं। अरे वैसे न बैठा सब, एक कति गोड़ के बैठा। तू फालतू ना बोला, ठीक है ना? सड़ुआइन हमारे हैं। ए मोर सुना साढ़ू, जात आत ही आराम से लिया, ये धक्के मुक्के कम करे, ठीक है? काहे बिना? का इनके डिलीवरी है का? अरे होश में बोला करा। इनका ना समझा पावत क्या होश में बोला है? उल्टा सीधा बोलत रहती हमेशा। ऐसे बोला मतलब है, पगलान भैंस है, ओकरे आगे बस बीन बजावे, पी, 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 वैसे ना है, नहीं क्या? अरे हम कहत है लिया आई जाए, जैसे लिया आई जात हो। चला ठीक है। अच्छा जीजा, हम जात ही। हाँ। तू बहुत अच्छा गाना गावत, हक्के सुनाई दे। अरे सड़ुआइन, गाना सुनाई दी, ला सुन ले। हे, तुनक तुनक तुक तुन्ना, साढ़ू के काटे चुन्ना। ए साढ़ुआ, होश बोला, बता दे। हाँ, गाना सुनाते ही। झगड़ा ना करे तू सब। हाँ, सड़ुआइन गाना सुनावते ही, ठीक है? गाना ना सुनावता है, तू अपने दुआरे रंगबाजी दिखावता है। हाँ। जा आराम से जाओ, आए? ठीक बा। हाँ। अब दूर होबे, जात नहीं हो। आओ, धक्का देखोगा। नहीं। हमका लागत है टंकिया खसक के है, ये पिछुआ इनके। तू दूर होबे तो भाई स्टार्ट होए। हाँ। पनौती से घेरे। अरे, तू बड़ी नीक बाटू ना। हो गया। बैठा है सड़ुआइन के। जा, लइ जा भेसलान रसगुल्ला यस। चला। कलुआ बहुत ताव में आवत है, मारे आवत है का हमका? मुन्नवा बड़ा ताव में खड़ा बा। इ लागत है हमका मारे का। अरे त कल्लू, हम तुहूँ ज्यादा होशियार ही, ओके हम जाबे नहीं करब। अच्छा, तो ये आगे से घेरे के प्लान बनावत है। अच्छा, मतलब ये हमका आगे से घेरे के प्लान बनावत है। अच्छा, तो ये फोन लगावत है, हमका लागत है अपने भाई करा हरेक बुलाई है। साला मोबाइल निकारत है और आदमी बोलावत है का? हमका लागत है कहीं फोन ना लागी, आदमी बुलावे जाता है। भौजी हो। का बा? भैया कहाँ हैं? का करबा भैया के तू? अरे हमरे भैया वो नहीं कहत रहे सुलह होए बिना। हाँ तो सुलह होए का, तोहरे घरे के जाए सुलह होए? अरे घरे ना जाए क्या, हमरे भैया कहत रहे ना, आधे दूर तू सब चलावा, आधे दूर हम सब चलाई, सुलह होई जावा जाए। चला ठीक है, अइहैं तो हम बताए देबे, बे कतो गा हैं। ठीक है। सुलह होए तो बुलाए हैं, लेकिन हमका तोका विश्वास ना करे के है, कब वार कर दे पीछे से। हाँ, सही कहत है। तू सब वहीं कतो लुकान खड़ा रहा और हम निहत्था जाब बात करब उनसे। चला ठीक है। अब बीचे में अटैक करें, हाँ। तुरंत टूट पड़े सब केहू। अरे ठीक है। हाँ। एक बात सुन ले जा। का? चलत तो वहाँ हुआ सुलह होए, हाँ। लेकिन उनका से एक विश्वास ना करे के है। अगर तनिको चिल्लपुआ होए, तो तू से लुका रहा, भन्न से आया। ठीक है। एक काम करा, तू सब यहीं रुका रहा, ठीक है? ठीक है। हम चलत ही बात करे, और जैसे न होए गोहार, पहुँच जाया, देर न करया। अरे ना, चला, चला। यहीं लुका रहा। तू से यहीं बैठा रहा, चिल्ल गोहार न करा, एक्को पैसा के का जान ले। ठीक है। हाँ, अनला, एक पकड़ा। का हो, हथियार लइ आया ई? अरे यार, जेब फाटी है। हाँ, तो तोहका ये बिना हम बोलाए ही कि हमार तोहार होइ जे समझौता, आज के बाद झगड़ा लड़ाई न होई। ठीक है, लेकिन तू दूसरे के कंधा पे धइ के बंदूक न चलउबे। अरे यार, कौन हम दूसरे के कंधा पे बंदूक धइ के चलावत ही? चलावत है, तू दूसरे कहे करत है, सब कुछ जौन करत है। हम? हाँ, तो ओकर तीसरका आदमी लड़ावत हमरे तोहरे बीचे में। एक बात सुन ले। हाँ, सुनावा। देखा, तेज से ना बोले, हम बताइ देत ही ना, काहे? ठीक होए ना। तो नहीं, तू आराम से बोलता है। अरे यार, बकताही ना करे। अरे यार, बकताही हम करते, तू करता है यार। यहाँ आया समझौता करे यार, निपोरा करे यार। अब तू आया ना ढेर के, हम बता देता ही अब भाई। नहीं करबे का यार? नहीं, तू का करबे? तू का करबे, हाँ? भाई, ये मुल्ला। चला, आवा। मतलब कहो, तुसे यार प्लानिंग के साथ आ रहा है, यहाँ बोला रहे समझौता बिना, तो तुसे लाठी डंडा बैट ले ले आया है। नहीं, तू सब यहाँ आया है, बीन बजावे ले ले, बात करता है ऐसे। हमका तो भरोसा ना रहन तोरे ऊपर ना, ये बिना लइके आए हैं। ना, तो हमहू के ना भरोसा रहा गुरु, ठीक है? हाँ, अबे ए, रास्ता हमारे छत रहे ने, आए। अरे छत रहे, तू रे छत रहे। अरे हाँ, फोन लगावत रहा, आदमी बोलावे बिना, ना लाग फोन तो भाग के गया बोलावे। आ तू ना बोलावत रहे, हैं? आ तू, आय? अपन भाई भेजे या हमरे घरे। हाँ। अब मारे हियाँ प्लान बनाए ले या कि सुलह होई क्या है, आय? हम प्लान नाय बनाए रहे, समझत है कि नाय? तो कैसे आई ने सब? तो तू से कैसे आई गया, ले ले लाठी बैट, कहाँ रहा? अरे, तो हम जानत रहे समझौता होत रहे, तू झगड़ा ही करता है, तो हम सब आए। हाँ, पहले ये टेटान है ने, हम नाय। अरे, तू ना टेटाता है, आय? हाँ, इस तरह समझौता तो ना हो पाए फिर। समझता है कि ना? हम तो कहा सब केहू लाठी डंडा फेंका और एक हो जा बस, ये आए। ऐस ना है, पहले तू फेंका तब हम फेंका भाई, हम फेंक दिए, यहाँ धे, धे, धे तोड़े लाग गए। चला साथे फेंका दोनों जने। चला। दोनों जने ना, हाँ। सब केहू। हाँ, सब केहू साथे फेंका। चला, हाँ, फेंका। फेंकत जा। फेंका। का भा, काहे ना फेंके हो? तू काहे ना फेंके हो? इतना मूरब ना पैदा आई हम। हाँ, तो हमहू इतना मूरब ना पैदा आई, समझा? चला। चला। का भाई अब? एक काम करत जा। हाँ। तीन गिनती गिना तो तीसरा गिनती में फेंक देक बा। हाँ, ठीक है, चला। वन। टू। थ्री। ए, ले अबे। अरे, अरे। हाँ। अरे। तो भैया, अरे, एकरे आगे के वीडियो अब ना बन पाए, जानता है? काहे बिना? हियाँ एक्टिंग कीन जाता है, सब दांत फाड़ देता है भाई, ठीक है? अरे, तू काहे फेंके ना? अरे यार, टाँच पकड़ ली। टाँच ना कहे, काँच पकड़ ली, बता, बता। तो भाई, तोहका सबके कॉमेडी वीडियो कैसे लागा? अगर अच्छा लगा तो भैया शेयर करा और प्यारा प्यारा कमेंट करा बढ़िया से। और कुछ केहू कुछ कहे को कह दिया हो। अब चला जा घरे, गर्मी लागत बा। कूलर याद करता है, रोवत होए कूलर। तो भैया चलता है यहाँ, बाय बाय भैया, जय हिंद, जय भारत। ए भैया, अब कतो भैया लड़ाई झगड़ा ना करे यार, भुलाए। सबको प्रेम से रहा, जिंदगी मिली है और प्यार से सबको बितावा। लड़ाई झगड़ा में कुछ फर्क ना है ना, बहुत इस साइड चारों कइती लड़ाई झगड़ा, काट मार खूब शुरू हुआ है। ठीक है, चलते कटहरवा ले ले अपन।